साले के यहाँ दुकान है कि पूरा एकदम जहाज बनवाइन है यार। भैया नमस्कार। अरे चच्चा, का देखात नाहीं है का? अरे भैया, सब पहाड़ में बनाया पूरा हो तो कुछ देखाते ना है, तो मने कोई हमके आगे तो का बताई भैया? मूड़ फोड़ लिहे हमार। अरे भैया, बैठे हैं, उठो, खेले, ऐसे बताओ, खड़े हो जाए। चच्चा बैठो, बैठो, चच्चा बैठा जा, बैठा जा ऊपर। अरे नहीं, तुम ऊपर बैठी हो। अरे चच्चा, ऊपर। अरे ऊपर बैठी, तुम बहुत चालाक हो। ऊपर बैठिए, चच्चा। अरे यहाँ ऊपर चले भैया, ए, अरे, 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 ऊपर। कोई तो बैठा रहो ना, बैठो तुम। नहीं, तुम ऊपर बैठी हो। अरे, हमारे मुड़ चढ़ गए हो का यार, बने बैठा हो, ऐसे बैठा हो, चच्चा, ऊपर चढ़ लो, चढ़ लो, मुड़ चढ़ लो। कहूँ मैं, अब मने बताओ, बुढ़ौती तुम साले हमका गिरा दे हो। अरे भैया, ए, भैया, मार ना करो, बैठाओ, बैठाओ, चले नहीं कहो, बताओ, आए। बैठो। हाँ, हाँ, तो, अरे, ए, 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 यार, चच्चा के यहाँ का? मने बताओ, बुढ़ौती में ऐसे बैठ नहीं पर तुम गिरावो था। ऐसा है? ए भैया। हमार चौड़ियाओ ना, बैठो, अरे, अरे, होई। बैठो, अरे, बैठे तो शांत रही। तो भैया, भाव मान है, मेरे क्या भैया, फोटो? हाँ, तो चच्चा का बनवाई हो? भैया तो नहीं कही रहा, ये ठो पेन में दिखल। अरे भैया, बटवाए लो यार, ना बकाओ ना, अब बटोरे उनका मार टमाटर। बतलाइए आप लोग। अच्छा, वैसे हाँ, बताओ कमे कि चल के पैदल बेटा आए हैं जोन है, तो थक गए समझ लो। हाँ, चच्चा, घाम तो होता है, मने बताओ, अट्टे साइकिल हाँ मिले सारे लुच्छवे लुखवे, ना कि चबरा चच्चे बैठाए ले। बताओ, हम कमे के आए हैं धीरे धीरे रेंगाव रेंगाव, तो का बटे हम मने। मने ई मेहरुआ तना ई बाल काहे रखा है? अरे फोटाऊ अब बाल होई के कोई कटवाओ ना तो का बटे बताओ। का? का है चच्चा, का है, का है, का है चच्चा? भैया खांसी काल से आवत है। ले पियो, ले, ले, ले। मने ऐसा है चच्चा? तो का बनवाई हो? भैया बात यू है, मैं का पेन होत है, पेन, पेन, जानते हो पेन हो ना, लिखे वाला? हाँ, हाँ, तो हाँ। पेन और कार्ड कुछ होत है का, कुछ कहा थे पिन सिन का पेन होत है का, वो कार्ड भैया होत है फोटो? अरे चच्चा यार, मार चौड़ियात हो, का बता दी, पिन कार्ड जिसे खाता वाता खुलत है। यू का तुम कठो पुटाऊ छो, तुहे ठंडे पुटाऊ, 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 साले के हाँ तुम पुटौआ हो गए हो ना? अरे चच्चा, उनके महिया मान ना बाझो, ऐसी बात ना हमरे नंग की हो। अरे अच्छा, भगेलुआ बताई सो कि बनवाएला हुआ चले तो हमरे तिहन। हुआ, अरे कहाँ भोसली पुरवा भगेलुआ ना? हाँ, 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 वो कहा रे भैया बहुत उज्जल है, नीक है मने। वो गढ़ा के पीछे जी के घर है ना? अच्छा, खंडी चकलैया वही है ना? हाँ, हाँ, हाँ। वह, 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 कहीं से। तो मने भैया ये कही रहा है, तो का तुम बताओ अभी भैया है, उन्हें जो है पिन का पिंटर, अरे पिंचर, पिन कार्ड, पिन अरे चच्चा, पिंचर यार, ना यार, चच्चा बताई था, कई चक्कर बताई तुमका, पिन कार्ड आए बना। हाँ, तो चच्चा बनाए दी, फोटो खिंचवाए रहो बगलवा तिहन। फोटो लो। लो, हाँ, माँ खींच बना लो फट से। मेरी फोटो बहावट पर कहाँ फोटो हो? अरे चच्चा, उमा ऐसे ही जात है फोटो। तो पहले हाथ हटा लो भैया, मने वैसे पुरखा मनई, तुम हमका परेशान करत हो फर्जी है, नहीं, नहीं कर। ए, तुम मार चौड़ियाम ना, चच्चा, 5 रुपया दे दो, कमला चाहे ला भैया, पैसा वैसा बाद में हो जी पुटाऊ, तुम मंगा लो, वैसे पुरखा ए, तुम जाओ, भगेलवा के सुधार ले आयो, बताई दियो कि जो चच्चा आए हैं, जाओ बताई दियो। चच्चा आए चाहे बच्चा आए, हमसे का मतलब? अरे जाओ यार, तुम खाली बात ना घुमाओ यार, जाओ, चले जाओ यार। हाँ चच्चा, तो नाम बतावा जाए। नाम? लिखो नाम। बताई हो यार चच्चा। लिखो। हाँ बताओ यार चच्चा, नाम बतावा जाए। My name is घोड़ा प्रसाद मिश्रा उर्फ भैंसी देवी बाउंडर। का है पुटौता? अरे यार चच्चा, ई नाम है कि पूरा लैपटॉप भरवा दो, बिगहा भरे में यहाँ नाम बताए हो। अरे तुम्हें छोट बतावा, नाम बहुत लंबा है। घोड़ा प्रसाद भैंसी देवी मिश्रा नाम हमार है भैया, का पूरे हुआ गौवा के झउआ भर के नाम तुम्हरे है खाली। अरे हमारे जौन बाबा के बाबा के बाबा रहे, वो नाम धइए रहे तो। सास के का नाम है? सास के नाम? अरे लागत है यार चच्चा, का यार तुम खाली चले आए हो। ठीक लिखो भैया। हाँ, नाम लिखो, नाम लिखो, नाम लिखो, नाम लिखो। अरे बताइए चच्चा, वो तीन से गोल गोल घुमाए हो यार, बताओ हाली तो बना दी, हमका टाइम नहीं है। लिखो भैंसी देवी मिश्रा। भैया ना लिख पाओ तो का पुटऊ लिखो, हाँ? अरे यार तुम नाम मैं बताओ तो कौन कौन में नाम यार धरे हो? खाला जी के नाम बतावा थे। लिखो। लुच्ची लफंगी देवी मिश्रा। अरे चच्चा का यार बताओ तो सही सही बता दो यार, बन जाए। अरे तो यह नाम हो तो का बटे, हम कहूँ चले जी लटक जी का बताओ, नाम हो तो तुम बताओ है का बटे। अच्छा बप्पा के नाम बतावा जाए। लोफर प्रसाद मिश्रा। अरे यार चच्चा, वत्ती जून से तुम कौन कौन नाम बताए हो? भैंसी देवी कहूँ बताओ तो कहूँ लोफर प्रसाद यार। चचा, ऐसा है, तुम्हार ना बन पाई। अरे भैया, ना बन पाई, तुम जाओ। जौन नाम हो तो बताओ भैया, बना दो ना, पेंशन उनकी भैया, बना दो, हाँ, बना दो। अच्छा ठीक है, बनाइत है। अच्छा भैया, वो का नाम, वो लौंडवा बैठा है, वो कमला लेके बैठा है भैया, ना किस जाओ, कहाँ गवा लौंडवा? आवते होई है चचा, वो लौंडवा आवते होई। ठीक भैया, आओ दो। चलो। अरे बाप रे, ए, ए, ये का है? का है होई बा चचा, का है? मने यो करो कमला लेके और हमरे गिर पर है लौंडा। ला कमला, लाओ कमला। कमला लाओ चचा खत्तीर। ले मार मरे जात हो, ले खाओ, ले, ले खाओ अब तुम। भाई, होता ना होगा। हाँ चचा, पारो आयो, पारो। भैया, वो हमरे गोड़े के अंगूठा, अंगूठा नहीं रखा हो, खाया हो। अरे चचा, वो होई जात है, इसे देख लिया है तुमका, बस होई गवा। होई गवा है ना? हाँ। तो भैया, अब जाई थे मने। हाँ तो चचा, सब जोर जार के नी, तुम्हार पैसा कई रुपया होई जइहें, देख ली। नहीं भैया, हिसाब से लगाओ, पैसा से। अरे चचा, तुम अपन जान लो, बेटा मानो यार, बढ़िया लगइबे तुम। तो भैया, लगाओ, नहीं लगाओ, तो का बटे? 63 रुपया अंगूठा के गोड़ के, फोटो के 900, दांत के नी कम से कम 64 रुपया, सब मिलाए मिलुई के चचा 1236 रुपया बना। तो ठीक परो, तो देब पैसा का बताई दे? अरे देब का है चचा, लाओ यार, देव जाओ मने और का। भैया, पटौ बात मने ऐसा है कि भैया हम मने ऐसे रास्ता में है, तो पैसा कहाँ, मने कुर्ता उलझा, पैसा कहाँ गिरे जाए नहीं पावा हम, तो हमका बन जी बार बार पैसा दिन करबे हम वह बात है। अरे चचा यार, तुम अब चले जाओ यार, चले जाओ अब, तुम अत्ती उनसे घुमाए फिराए हो, पैसा न कौड़ी हो, वैसे आए हो बनवावे, जाओ तुम अब। ये कमलो खाई लियो, वहाँ घाटा लगवा लियो, भगेलुआ कहीं हाँ। जाओ, पैसा न जाओ। कौड़ी बाजार करे छोड़। अरे जाओ, चले जाओ यार चचा, खाली वहाँ बिना फोकट में दिमाग खराब करे, सुबेरे से बोहनी ना भाई। तुम्हारे चलते यू सब भवा है। तुम हो गए हुआ चचा, कहीं कमला लाया हम झूठा यार, आए बताइत रहा है, जाओ ले आओ। तुम तो मार हुआ पहले चले गयो, मार हुआ 5 रुपया हुआ नुकसान कराई दियो यार, का बताई।